कहो मिस्त्री, ई बतावा। मिस्त्री, ए मिस्त्री, अरे मिस्त्री, 10 बज गए, आवा चला तिनची नाश्ता पानी कइ लिया, तब वही लागे जोड़ैया करा। ए बेटवा, आवा भाग आवा। ए भइया, हमहू मिस्त्री यहीं बैठा था थोड़ी देर, और जा देखा तोहर मेहररुआ कुछ बनाए होए नाश्ता पानी, तो लइके आवा, सब जने खाई लिया जाए। ठीक बा दादा, तोरे सब बैठा सुहता, हम जात है लइके आऊ। सब चिंता फिकिरिया बिसारी लाई दा, एगो गेरुआ कलर वाली साड़ी लाई दा। ओ सब चिंता फिकिरिया बिसारी लाई दा, एगो गेरुआ कलर वाली साड़ी लाई दा। हो जब सावन में करे जल ढारी लाई दा, हे राजा, चारि चारि चक्का वाली गाड़ी लाई दा। अरे सावन में जल ढारी लाई दा, राजा, चारि चारि चक्का वाली गाड़ी लाई दा, चारि चारि चक्का वाली गाड़ी लाई दा। ओहो मालकिन, हियाँ दुआरवा बैठ के काव करती हयू? चाहे जवन करती होई, तुमसे मतलब? चला, कौनो बात ना है ना मालकिन, खाना वाना बनाए होबू, गर्मियाए गे होबू, आए होबू तिनची जुड़ाए बैठ के। अच्छा ठीक बा मालकिन, अलुइया उबाल के कचालू बनावे कहि के गए रहन, ओकर बनाए न होबू। अब सरबतवा घोरे कहे रहन, घोरे हुआ तो लावा दइ दिया, और नहीं तो घोर दिया हाली से। जाई मिस्त्री के दइ दी, दादा के दइ दी, हमहू सब जने खाए पी ली, तो फिर वही लागे जोड़ैया चालू हुए। अरे मालकिन, वो हरिया काहे मुँह घुमाइ लिहू? चला परस के दिया, जल्दी लइके जाई। हम ना जा परस के दिए हुए। अरे मालकिन, हम जानत हई बनावत बनावत तोहरे गर्मी लाग गई बाटे, गुस्सा जिन, लावा परस के दइ दिया, फिर लइके जाई हम, तो ओकरे बाद आराम से बैठा। अरे तो जब बनाए नाहीं तो का परस के दइ दी? दिमाग खराब के है या झूठ है। का कहू मालकिन, बनाए नाहीं हयू? बहिर हया का, सुनाई नाहीं परा? हाँ, नाहीं बनाए है। कहो मालकिन, इतना टेम होइ गए, अबहीं ले तू नाश्ता तक नाहीं बनायू। आ जानती हो कि घर बनत बा, मनई लाग है, तब तू ऐसे करती हयू। आखिर घर मा तोहरे अलावा के बाय खाना पीना बनावे वाला? हमहू बाप पूत कमात हई, कमाए के घर दुआर बनवावत हई। आ तोहरे से शादी बियाह करन कि कम से कम दू रोटी बनाए के दियबू हमरे सबका, तो तू रोज नखड़ा किहे रहत हियो। कैसा नखड़ा? हम कह दियन हम ना बनाए दिए कुछ ना, तो ना बनाए दिए। जा बनाई लिया और खाई लिया। हाँ मालकिन, शादी बियाह कइके तुहैं लाए हई दिया खाई ताए खाली, जब तू दुइ कौर खाना ना बनाए के दे पउबू। बतावा भला, अबहीं खरमिटाव तू नाय बनायू, अब खाना कै बजे बनाए के दियबू? कुछ ना बनाए के दियब, जा बाप पूत बनाए के खा। अरे बापा रे बापा, ई मेहरारू होए भइया कि सत्यानाशिन होए, जात हई दादा से कहब। जा उछिन्ने गाड़ू जा, कहा अपने दादा से, का तोहरे दादा के डेराई ना जाब, हाँ। एक बात त बा हो भइया पांड़े। जैसे एक्कर बेटवा बा तोहरे, बस प्रॉपर्टी बहुत बनवाई दिया था या। का करी भइया, जनते हया 2 साल पहिले हमरे मलकिन गुजरि गई। हई भइया, हमही हई अपने बेटउआ के महतारी बाप सब। यही मारे सोचत हई भइया, जबले जिंदा हई, हथवा गोड़वा में जान बाटे, तबले कुछ मजबूत कइ दी बेटउआ का, ताकि ना रही हम तो ओका कौनो दिक्कत ही ना हुए। और सुना मिस्त्री, हियाँ वाला घर बनाए के रोडे वाला जौन हाईवे पे लेहे हई, उहो वाला काम ही लागे शुरू करे के बा। अरे भइया, काहे नाय? अब जान लिया, तोहार जितना बनावे के बा, सब बने दिया, तबे दूसरे के बनावे। हाँ भइया, सोचत हई हाईवे वाली जमीनिया पे 10-12 कमरा बनवाए के और दे दी भाड़ा पे, कम से कम कुछ पैसा तो आवे। नहीं, नहीं भइया, सही विचार बनाए है। दादा, ए दादा, सुन नाही तो, तूसे कहे रहन जा भइया खिरमिटाव ले आवा, और तू छूछे हाथे चला आया, दादा दादा करत है। तो का लाई बाबू, अबहीं तो कुछ बनाए नाई ना। बनाए नाई ना? माने 10:30, 11 बजे टेम हुआ दिगा, का करत रही तू मेहरारू दिना भर घरा में? अबहीं तो कुछ बनाइसि नाई। हम ना जानित बाबू, जाके तू ही पूछा। बेटवा तो भइया तोहार बहुत सीधा बा, लेकिन पता लागत बा सही नाय पाया। का बताई भइया, का जानी कहाँ बैठी रही कुलच्छनिया, हमरे सबके गटई में आइके लटक गए। अच्छा चल, चल देखी तो, ज्यादा नाटक कइ दिहे हैं ये। अरे या भइया, तिनची जल्दी लौटिया, हमरे भूख ही लागी बाय। मिस्त्री भाई, तू चला जा अपने घरे, 3 बजे आराम से खाए पी के आया। चला ठीक बा भइया। दहिजरू पुतऊ नाही त बुढ़वा का लइके आवत है। अरे जब जवनके के ना डराना त बुढ़वा से हम डराए जाबे। आवे उछिन्नी गाड़ू। अरे पतोहिया, इतना टाइम होइ गए, खनवा काहे ना आते बनाए? ना बनाउब। ना बनउबू? काहे ना बनउबू? आखिर घर मा कौनो चीज के कमी हुए, राशन न हुए, पानी न हुए, तेल मसाला न हुए, ना और कौनो चीज के कमी हुए, तब कहा कि हम ना बनाउब। जब सब कुछ भरा के जरा बा, सब हमहू बाप बेटवा कमा के लाई लाई दियत है घरहिन में, तब तू ना खाना बनाइ सकतिउ? हाँ, हाँ, नाय बनाइ के दे सकी। ए, हम बाप बेटवा बहिरे दुइ पैसा कमाए के लइके आई, ओकरे बाद घरे आई थका हारा, तो दुइ कवर तू खाना ना बनाइ के दे पउबू? ए बुढ़ऊ, तोहन नौकर नाय लागी है, ज्यादा भूख लाग हुए, जा बना खाई लिया। हैं, ना बनाइ के देबे। का रे सारे, देखत है तोहर मेहरिया कौन मेर बात करती बे? दादा, तू ही सम्हारा वका, हम तो वकरे बोले डराई जाई थी। हरदम हरदम हमका मारे के तैयार होई जात है। नहीं, इतना ये मन बढ़ होई गए हैं। बतावा भला, कौनो चीज के कमी नाई ना घर में, तब ये दो रोटी बने के नाई दे पावती है। देखा दुलहिन, शादी ब्याह कई के लइके आए है तुमका, कि तौने हमरा सबका दो रोटी बने के दिया, हमरा सबका खाए पिए के सुख रहा है। चुप मार के जाए के नाश्ता बनावा और ओकरे बाद खाना बनावा। खाना नाय, अब्बा एक भदेली जहर बनाइ के दे दिया बुढ़ऊ, खाई दोनों जने सुलन ठी जाबा। हैं, और तोहरा दोनों जने हमका कचुआई दे है, एकदम हम एकताई गए है। अब तू दोनों जने रहा फैला हरे। अरे दादा, घर हम काव करे गए? ना देखता, ना कुछ उल्टा सीधा कइले। ये सब सनकही मेहरारू का कौनो भरोसा ना आए ना। ई का मलकिन, कहाँ जाती है यू? हम चाहे जहाँ जाए, तू से मतलब? का बताई हम भैया, ई पतोह से तो एकदम हम अघाए गवा है। बुढ़ऊ छिन्नी गाड़ू, ऐसे तू हमका बोलबा? आज तो हम 1 मिनट ना रुकब यही घर में। हाँ तो जा ना, रहिन के कवन बड़ा सुख दे दिया दी है तू हमरे सबका, जवन तू हमका धमकी दिया था यू। देखाई दी तनका उछिन्नी गाड़े, देखाई दी कई के। ए, रोज तो तै हमका देखौबे करा थी नखरा, आज कौनो नई बात ही हुए? हाँ, तो रुक जा दहिजरा पूते, आज तनका हम देखाइन दी। रे हे बेटउआ, तनी जाके देख तो, घर हम काव करती बे? फेंकै ना फेंकै जा बाबू, रोज का रोज तो ई नौटंकी करत रहत है, एकरे पीछे केतना हम लागी। जात हई, अब रहा दूनो जने फैला हरे। अरे चली गई रे बेटउआ, जा रुआ को। मैं जाए दिया बाबू, हम ना जाब रोके फोके, हाँ। मैं काहे इतना कष्ट होत बाटे, जा दिया तो जाए दिया, वैसे दिमाग खराब कइके धरे बाटे, ओका जाए दिया खाए। अरे भैया, कहूँ रही हम कुछ कई धई ना लिया, नहीं अपने सब फंसी जाई। अब्बे राही बाटे जहर सहर खाए के मरी जाए, नहीं नदी नारम कूदी जाए, अपने सबके माथे पे कलंक लाग जाए ना। अच्छा ठीक बा, तब चला। इहे तो हम चाहत ही रहन है कि कब तू बाप बेटा हमसे झगड़ा करा, हम झगड़ा कइके भागी। ए बाबूजी, चला अब घरे चली अपने सब। अपने नैहरवा के वरिया त जात बा, नैहरवा जाए। अरे नाही बेटवा, एकर कौनो भरोसा नाई ना। नैहरवा जाए के पहले न कहूँ कुछ कई, ना कई लिए। अगर राही बाटे कुछ कई धई लीस ना, तो अपने बाप बेटा दोनों जने फंसी जावा जाए। अच्छा ठीक बा बाबूजी, चला फिर देखी कहाँ जात है। तू का सोचत हऊ छिन्नी गाड़ू, तोहरे दुआरे पे हम लौट के आउब दोबारा? झांके ना जाब तोहरे दुआरे, झांके हैं। हम तो खुदे तुमसे सुंदर लभर रखे है, तब तुहे देखे आउब करे ठाऊ। हमार लभर तो खुदे हीरो यस बाटे, तैसे लाख गुना सुंदर बा। हाँ, दहिजरक पुताऊ, कोढ़ियाऊ। अरे बाप रे बाप, दखिनहा भौजी आवती हैं। जात हई बहिनी, अब्बा इनके सामने खूब कई रोउब, तब्बे न पूछिहैं कि बहिनी काहे के रोवती है यू। हम कह देबे कि हमार बुढ़वा, हमार मनसेधुआ हमका बहुत मारे हैं, मार के भगाए देहे हैं, तबे न उछिन्नी गाड़े बदनाम होइहैं। अरे का भवा हो चंपा बहिनी, काहे के रोवती है यू? का कही भौजी, हमार ससुरवा, हमार मनसेधुआ बहुत मारा थे हमका। तोहार ससुर जी और तोहार आदमी तुहका मारा थे, लेकिन काहे के बहिनी? ऐसे बिना मतलब के भौजी, रोज रोज एक न एक बहाना कई के मारा थे वनन। का रे बेटउआ, देखत है, तोर मेहररुआ, यह मेहररुआ से शिकायत करती बा अपने सब कर। सही कहत हा बाबूजी, अपने सब कबो एकर छुए तक ना है, तवन कहत बा हमका दोनों जने मिलके मारा थे। जाए दे बेटवा, इन झूठ केतना बोले, जब ना अपने सब मारी तो डराए वाली कवन बात बे। जानू भौजी, हमारे यहाँ एकदम मत्ती कई दे हैं बपवे पुतवे। एकदम जीव मुहाल कई दे हैं हमारे। मन कहत बा भौजी, जहर मार खाए के मरी जाई। ओ ही रे मोरी मैया, ई कुल काव कहत है बहिनी? जहर माहुर खाए से समस्या के समाधान होई जाए तोहरे? तो का जी, हमरे तो कुछ समझइन मा नाहीं आवत बा। चुप रहा बहिनी, रोवा ना। जाए के ई कुल बतिया अपने मम्मी और पापा से कहा, जरूर कुछ ना कुछ उपाय लगइहैं। ठीक बा भौजी, चलत हई। राम राम भौजी। जिया, नीके रहा नंदोई। ई बतावा नंदोई, काहे तोहरे सब जने अपने मेहररुआ के मारत है बाप पूत मिलके? अरे का कही भौजी तुहसे, जब कहा हमरे सब हाथ तक लगाए होई वका। बहुत नौटंकीबाज मेहरारू बा भौजी, इतना नखड़ा करत है, इतना नखड़ा करत है कि हम का बताई। अच्छा, त मने मारे नाहीं है, झूठे कहती हैं? एकदम सरासर झूठ कहत है भौजी, वका इसे छुए तक नाहीं है हमरे सब, मारे के तो बतिये छोड़ दिया। अरे दुलहिन, का बताई, इतनी छछंदी मेहरारू हम दुनिया में कहूँ देखे नाहीं रहन है। जब से आए बाटे राम दे हमरे दुनो जने जीना हराम कइ देहे बा। सोचे रहन बेटउआ के बियहवा कइ दी, पतोहिया आई जाए, दुइ कवर बनाए के खवाए, तवन जब से आए के बा तब से जवन खात रहन उहउ नाहीं खाए के रोजी हुअत बिया। कहो नंदोई जी, वो झूठा इतना रोवत जाती हैं। देखा भौजी, बात ये तनी बा कि हमरे घर बनत बा और मिस्त्री लाग हैं, तो दादा कहिन कि जा भैया कुछ नाश्ता पानी ले आवा और लाके दे दी मिस्त्री खाए लिए, तो वही लाके जोड़ैया हुए। हम 10, 10:30 बजे घरे पहुँचेन भौजी, कहन मलकिन लावा बनाए हुआ, लावा ले जाई दी, खरमिटा उरमिटा कई लिए दादा वादा। बस यही इतनी कि ताय हम ना बनाए है, हम ना बनाए के देबे, काहे के हम बनाई, मार उतापात मचाए दिहिन। ओकरे बाद उठाइन झोरा, तन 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 भागी आइन। अब बतावा भौजी, एमा हमार कौनो गलती बा? घर मा हई तो खाना पीना तो बनवाइन का परे ना। हाँ भैया, काहे ना बनावे के परे? अच्छा ठीक बा भौजी, हम जात हई। हाँ, जा नंदोई जी। अरे माई! ओ ही रे मोरी मैया, ई तो जैसे हमार बिटियावा हुआ है। अरे का भा बहिनी, ई अचानक ऐसे काहे का भागिया? का भा बहिनी, का भा, काहे के रोवत है तै? का बताई माई? अरे बहिनी, रोवाव ना, बताओ का भा, ऐसे तै काहे रोवत रोवत भाग के आवत है? माई रे, हे माई, हमार ससुरवा, हमार मनसेधुआ दोनों हमका मार के भगाए दीन। मार के भगाए दीन? काहे के मार के भगाए दीन? का जानी केतुक ताई मारे नी माई। रोज रोज एक न एक बहाना लेके हमका मारा करत है। बड़ी अत्याचार हमरे ऊपर करत है दोनों मिला माई। अब हम ओकरे घरे ना जाबे। आही रे मोरी मैया। हाँ माई, बपवा और बेटउआ दोनों मिला मिल के हमका मारेनी। आही रे मोरी माई, सोना जैसन हमार बिटिया, हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाइन दहिजरा पुतऊ। हम ना जाबे माई ओही घर मा, और ना हम हुआँ अब रहबे। प्रणाम सासू जी। खुश रहा दामाद जी। प्रणाम समधी साहब। प्रणाम, प्रणाम। कहो समधी जी, ई बतावा, काहे तोहरे बाप बेटवा दोनों जने मिलके हमरे बिटिया के मार के भगाई दिहा घर से? ए समधिन जी, अब्बे हम बताउब तो तोहरे विश्वास ही ना होए। अपने दमदा से पूछ लिया, अपने बिटियावा से पूछ लिया, काहे ताई उ भाग के आई ही। त कहो ए दामाद जी, काहे तू हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाया? ए सासू जी, अगर हम तोहरे बिटिया के ऊपर हाथ उठाए होई, त अब्बे हमार हाथ कट के गिरी जाए, हमार हाथ ना काम करे। का रे बिटियावा, दामाद जी त ऐसे कहत हैं, लागत नाई ना तनिका मारे होइहैं। कोढ़िया दहिजरा पूत उछिन्नी गाड़ा, एकरे कहे में ना शरम लागत बाटे। नाई मारे उछिन्नी गाड़ू, नाई मारे हमका, मारा नाई दहिजरा पुतऊ। का रे हे पतोहिया, काहे झूठ बोलत है? आखिर वही हमहू खड़ा रहन है, हम त नाई देखेन हमार बेटउआ तनिका मारिस ही, न हमहिन तोरे ऊपर हाथ उठायन। हाँ सासू जी, जहिया से हमरे साथे बियाह कराए दिहु अपने बिटिया का, तहिया से ई नौटंकी फैलाए बाटे। हमरे बात के विश्वास हुआ, तो यही हमार दादा खड़ा है, पूछ लिया तोहर बिटिया काव काव करत है। का भा मलकिन? राम राम ससुर जी। खुश रहा दामाद जी। जय राम समधी जी। जय राम भैया, जय राम। कहो हे मलकिन, ई सब का होत बा हियाँ? दिन भर तो तू उड़ा रहा था, तुका कौनो चिंता फिकिर बा कि घर मा का होत बा, का नाई? इहे समधी आए हैं, इहे तहार दमदा आए बा, पूछ लिया नहीं सबसे का भवा, का नाई भवा। तो कहो समधी जी, सब का मैटर बा? अरे समधी जी, इहे हमार बेटउआ बाटे, इहे तोहार बिटियावा बा, ये नहीं दोनों जने से पूछते नाई का भवा, का नाई। तू ही बतावा दामाद जी, का भवा? देखा बाबूजी, बात कुछ नाई ना, बात यह तनी बा कि जब से तोहार बिटिया बियाह कइके हमरे घरे गई बा, तब से मारे बा हमरे सबके जीव का नरक कई दिहे बा। तोहार बिटिया रोज हमरे घरे नखड़ा किहे रहत है, एकदम मारे बा दिमाग खराब कइके धई दिहे बा। ऐसे करिहैं त कवन मेर इनका राखब हमरे सब। अरे तोरे साथे हमार रहे जाबै। कि रहवा कोढ़ियवा दहिजरा पूते, उछिन्नी गाड़े, तोरे घरे हम जाबै ना करब। हे चंपा, यइसे बोला जात है अपने पति से? मारब दू थपरा, बहरिया जाए परबू। मने तमीज नाई ना, सहूर नाई ना कि कैसे कैसे बात करे के चाही। देख लिया समधी जी, देखा तो आपके बिटिया कैसे बोलत बिया। हमार बाबू का देखिहैं, पहले तू अपने बेटउआ का देखा। ए नानी, तू चुप रहबू कि दी एक आध ठो खींच के? देखा था वो भौजी, अपने गलती किया है, तब के यहाँ अपनो साहूकारो बनती है। हम काव कही हो दंदोई जी, अब तोहरे सबके घर का हुआ, तोहरे सब समझा, वही समझावा। तो का रे दखिनाही, अच्छा ई बताओ, जब तैं कहत है कि हमरे घर का मैटर हुए, तो केथुक ताई तैं आए है हमरे घर, हमरे घर का मैटरवा सुने? अरे जिज्जी, इतना जोर जोर हल्ला होत बा तोहरे घर, वह सुन के हमहू चली आयन। अच्छा, सुने आए हयू कि सुन के चुस्की और मजा लिया आए हयू? भतार काटिन नाही तो आवत हिन हमरे घरे बड़की सहानुभूति देखावे। कल्लम जैसे आए हो वैसे निकल लिया हियाँ से। हाँ, हमरे घर का मैटर हुए तो हम सुलझाई लेबै। हाँ, हाँ, जात है जीजी, का इतना नर्रात है? ए, नाही तो अब झाँका ना आब तोहरे दुआरी। हाँ, हाँ, जा, ना आयो हमरे दुआरी झाँके। भतार काटिन नाही तो। किंचित कुछ होए ना, चली अइहैं मजा लिहे। अपने अपने घर का ना देखिहैं दहिजरा पूते भतार काटिन, दूसरे घर का पहिले दौड़ी अइहैं देखे। जात है जीजी, लेकिन देखी तू ना कही हो तू हमरे दुआरी, फिर तैं आई गए। अरे जा ना तैं हियाँ से। अच्छा हे दामाद जी, चला तू पहिले भीतरी चला बताई। नाही सासू जी, हियाँ हम मेहमानी करावे ना आए है कि चलो भीतरी बैठब। कहो गवैया, नाश्ता पानी न करबा? देखा समधिन जी, नाश्ता पानी करे टाइम नाई ना। हुआँ हम मिस्त्री लगवाए है, घर बनत बा हमार। अपने बिटिया से कह दिया चला, अब जब घरे ही नाश्ता पानी करब। नहीं माई, हम ना जाबै। ई रे बहिनी, देखा तोहरे पीछे पीछे दोनों जने चला आए। जब हम कह दिहन माई हम ना जाबै तो ना जाबै। अगर दोबारा हमका जाए ताई कही ना तब यही इनका मुँह फोड़ देबै। हाँ। लियो समधिन जी, कैसे जबान चलती बा आपके बिटिया का? अब जाए दिया समधी जी, अबहीं लड़िका हई, नादान हई। एक काम करा, आप सब जने जा, हम एका बिटिया का अपने समझाउब बुझाउब, तब पठाई दिहा दामाद जी का इहे लिया ले जइहैं। हाँ समधी जी, आए बा त एका दू रोज रहाई दिया, अच्छे से समझावा बुझावा जाए हमरे सब, जाए बढ़िया से रहे, बनाए और खवाए तोहरे सबका। चला फिर बेटवा, 2-3 दिन के बाद आया, अपन लइके जाया। प्रणाम सासू जी, प्रणाम ससुर जी। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा। प्रणाम समधी जी। प्रणाम, प्रणाम। नीक लागत बा ना मोटकऊ, और खपड़ी चढ़ावा। अच्छा चुप रहा, चला दोनों जने समझावा जाए। प्रणाम हो चटकीला भौजी। खुश रहा देवर जी, और कहा हाल चाल सब बढ़िया बा? हाँ भौजी, हमार हाल चाल सब बढ़िया बा। हे बाबूजी, तू आगे चल, अब हम आवत है। ए भौजी, आपन समाचार कहा, सब बढ़िया बा ना? हाँ देवर जी, हमार हाल समाचार तो बढ़िया बा। ई बतावा, ये हरिया कहाँ से आवत है? का कही हो भौजी, अपने मेहरारू से हम एकदम परेशान होइ गए। काहे देवर जी, का भवा? भवा का भौजी, आज फिर हमार मेहररुआ हमसे झगड़ा कई लिहिस। और जानत है हो भौजी, अपने लड़ाई कई के अपने नैहरे रिसियाई के भागी गए, वहीं से आवत है। कहो देवर जी, तोहार मेहररुआ ऐसे काहे रोज रोज किच किच करत है? अब का जाने काहे करत है भौजी, यह तो हमरे नाई समझे में आवत। बुरा न माने देवर जी, लेकिन जानत है, हमका तो लागत है कि तोहार मेहररुआ तुमका पसंद ही नाई करत। हाँ, और नैहरवा में लभर वभर रखे हुए, तब ऐसे करत है। ओहो भौजी, ई बतावा, जब वो अपने नैहरवा में लभर रखे रही, तो ओका हमसे बियाहवा करे जरूरत है कवन रही ही? का करबा हो देवर जी, आजकल जमानवा वैसे आई गवा बा। अच्छा ठीक बा भौजी, अब हम चलत हई। ठीक बा, जा देवर जी। घर में केहू बाय नाय, बाबूजी चला गए खेते, और हमार माई चली गई बा घास काटे। चली बहिनी, अपने लभरवा के लगे फोन कैली और जाई मिल आई वसे। तो हाँ, कहाँ हया? अच्छा, कहत हई ना कि हम आवत हई मिले। चला फिर ठीक बा, वहीं रहा, हम आवत हई। कहा हमार सोना, और सब हाल चाल ठीक बा ना? हाँ, हमार हाल चाल तो बढ़िया बाटे, आपन बतावा। हमरो सब ठीक है बाय। अच्छा ई बतावा डार्लिंग, तोहार दुल्हवा तुहका मानत है कि नाय? अरे ऊ कोढ़ियवा दहिजरा पुतवा तो मनबे करत है हमका, हम ही नाय वका मानी। ठीक करत हूँ डार्लिंग, ठीक करत हूँ, नाय मान तू। बतावा, हमरे लभर का बियाह कइके लइके चला गए सारा ऊ। सुना ना, अब ऐसे कहे से काम ना चले, जाने, जैसे जैसे तू कहा वैसे वैसे हम करेन। अब हम जैसे जैसे कहा वैसे वैसे तुहैं करे के परी। तब बोला ना हमार सोना मोना, काव करे के बा हमका? कहत हई ना कि अब हम ओकरे उछिन्नी गाड़े घरे ना जाबे, तुहिन से शादी बियाह करबे और तोहरे साथे रहबे। बतावा, करबा कि नाय? अरे हमार सोना, तू जहिया कहा वहिया हम तुमसे बियाह करे के ताई तैयार हई। हाँ तो ठीक बा, 2 दिन के बाद भाग चला जाए, इसे फरार होइ जावा जाए और वहीं शादी बियाह कइके और घर बसाए लिया जाए। हाँ तो ठीक बा ना, जैसे तू चाहत हो वैसे होई। अच्छा ठीक बा, अब हम चली। अरे बैठा ना, मार भागी है तुरंत। अबहीं तुरंत आयु, तुरंत जाए कहत है। कुछ देर बैठा, बोला बतलावा जाए। अरे नाही, बतिया समझा करा, घरा केहू रहा नाय, त मौका देख के हम भाग आयन है। अब्बे माई हमार आई जइहें, बाबू आई जइहें, अब पूछे लगिहें हमसे कहाँ गई रहू, त का जवाब दियबै? ये मिलना भी कोई मिलना है कि आए और चल दिए, हो ये मिलना भी कोई मिलना है कि आए और चल दिए। नाही, हमका जाए दिया, नाहीं दोबारा आवे ना पउबे। अबहीं जाए दिया, फिर आउब तुमसे मिले। अच्छा तो ठीक बा, फिर जा। एक्का मिनट यह बिटिया का गोड़ घर में नाय टिकत। इहे करे ताय भाग के अउबै किहिस अपने ससुररिया से कि चली घरे घरे घूमी। बतावा बहिनी, तिनची हम घास काटे का चली गई, इतनी देर में ये निकल गई उड़ाई। तो कही बहिनी, एकदम यही बिटिया से हम अघाई जात हई। का भा माई, का भा, करे कहाँ गई रहे तैं, हैं? और कहाँ जाब माई, छोटकी भौजी के लगा त गए रहन, कहन जाई तिनची बोल बतिलाए आई। अबहीं त हम घसिया लइके आवत रहन त नाय देखेन छोटकी भौजी खिया। अच्छा माई, ई बतावा, छोटकी भौजी के देखी हू दुआरवा? नाही, वका त नाय देखेन है। त हे माई, हमहू और छोटकी भौजी भितरिया में बैठी रहन, त कहाँ से तू देखबू? त यह अब घरे घरे घर दुआरिया देबू तू, और कुछ ना समझ में आवत बा। हाँ, त और का करी माई? अच्छा, हियाँ आ, हियाँ आओ, बैठ त बताई तहिका। कहत हई बिटिया, तोहार शादी बियाह कई दे हई, अब तू जाए के आपन घर दुआर ना संभरबू त के संभारे? अपने घरे जा बिटिया, अपनी घर गिरस्ती पे ध्यान लगावा। नैहरे में रह के केतना दिन तोहार गुजारा होए? देख माई, हम एक दाईं कहि दिहन त कहि दिहन, हम ओकरे घरे ना जाब त ना जाब। त का रे बहिनी, ई बताओ, तैं अपने मन के करबी? महतारी बाप के बाती कौनो वैल्यू नाई ना। हम कुछ नाई जानित माई, हम सीधी सी बात बा, ओकरे उछिन्नी गाड़े दहिजरा पूते खिया त हम बिल्कुल जाब न टीर रहवा खिया। वो हमका बिल्कुल पसंद ही नाई ना। हैया कटऊ न कौनो फैशन बाटे, न कौनो शौक बाटे, बस वह रुपया कमाई लिए, रुपया कमाई लिए बस, बाकी कुछ नाई ना। का रे बहिनी, आजकल के जमाना में इतना बढ़िया लड़का दिया बाती हेरे ना मिलते, ना कौनो नशा पाती बा बेचारे के अंदर, और ना कौनो नाजायज खर्चा बा। जवन कमात है बाप बेटवा लाई के तुहिन का दियत है, घर दुआर बनवावत है, जगह जमींदारी तोहरी ताई खरीदत है, और का चाही? जगह जमींदारी जाए भाड़ में, हैं? जब जेकरे साथे रहे बा उहे ना पसंद बा त हमें जगह जमींदारी ना चाही। एकरे माने त हमार बात ही ना मनबी, अपने मन के करबी। वही जुल्फाहे दहिजरा पूते के चक्कर में फिर ते पड़ी गए का? भतार काटो नाही त बियाहे पहिले न हमार नाक कटाव उतारू भई रह्यो। कौनो खान 10 लाख रुपया कर्जा लइके तोहार बियाह कराएन, त बियाहे के बाद उहे ड्रामा चालू कई देहे हयू। आखिर हमरे सबका जिए देबे है कि नाहीं जिए देबे है? नकिया कटाए लेबे है हमरे सबका। हे माई, कान खोल के सुन लिया, ओकरे भुजंठवा दहिजरा पूते के घरे त हम बिल्कुल ना जाबे। जब हमका पसंद ना ना त हम ओकरे साथे रहब ना। जेकरे साथे हम रहे चाहत ही वही साथे रहब, चाहे तोरे सबका नाक कटाए और चाहे रहे, वसे हमसे मतलब नाई ना। तब तक केतना कहन है कि वसे हमार बियाह ना करावा, हम रहब ना ओकरे साथे, लेकिन नहीं, जबरदस्ती बियाह करावती रही। करे वकरे उछिन्नी गाड़े के का बा जवन तै लोभानी है, ना वकरे रहक ठेकान, ना खाक ठेकान, खाली उहे फैशन बा वकरे। चाहे जवन हुए माई, उहे हमें पसंद बा, वही साथे हम रहब। जाब हम वही साथे, चाहे तोहरे सब खुश रहा, चाहे रहा नाराज। अरे बहिनी, काहे हमरे सबका नकिया कटाए लेबे हयू? ऐसे करम ना करा बहिनी कि तोहार बाप समाज में केहू का आगे गटई उठाए के चली ना पावे। तू का पैदा के हई बिटिया, पाल पोस के बड़ा के हई, कम से कम हमरे सबके इज्जतिया ख्याल रखा। जब तोहरे सब हमरे बारे में ना सोचत ह, का करे हम तोहरे सबके बारे में सोची? हाँ, तब तो जैसे कहन वैसे हमार बियाह ना करायू, ले जा ओकरे टिरहवा उछिन्नी गाड़े भुजंठवा साथे कई दिहू। अब तोहरे सबका जौन मन कहिस तोहरे सब करे, अब हमार जौन मन के हम अपने मन कई करे, चाहे केहू के नाक कटे और चाहे कट के बही जाए। जाए। हाँ, ओसे मतलब हमसे नाई। कान खोल के सुन लिया माई, हम बियाह करबे तो चिंटुआ से करबे, चाहे जवन होई जाए। आही रे मोरी मैया, काहे हमरे सबका नकिया कटावे प उतारू भई हो बिटिया? कुछ ना, जब तोहरे सब अपने मन के किहे है, तो हमहू बाबा अपने मन के करबे। चाहे तोहरे सबका नाक कटे, चाहे कटे मुँह। जा भगवान, अगर बिटिया दिया, तो ऐस बिटिया दिया जौन महतारी बाप का इज्जत रखे वाली हुए। इतनी नालायक बिटिया केहू के न दिहा कि जौन महतारी बाप का नाम बुआरी दिए। बिटिया, ए बिटिया! का बाय? हम जात हई खेते, तनी गइया के चारा वारा डाल दे एक आध दाएं। ठीक बा, जा। चला बहिनी, ऐसे बढ़िया मौका कहाँ मिले? माई हमार चली गई खेते, अब चलत हई अपने बॉयफ्रेंड फोन कइके बलवाउब, अब फरार होई जाब। जब बहिनी लड़की लड़का राजी, त का करिहे काजी? जात हई अपने बॉयफ्रेंड के साथे अपने जिंदगी की नई शुरुआत करबे। माई दादा जाए चूल्ही भाड़ में। लिया बहिनी, पूरी तैयारी पहिले से कइ ले रहन, कपड़ा उपड़ा भर के रेडी कइ ले रहन। अब चली दन्न से भाग ली। अब अपने गांव से काफी दूरी आइ गएन। लावा अपने बॉयफ्रेंड के लगा फोन कइके पूछी कहाँ बाटे। हेलो। हाँ डार्लिंग, कहाँ हो तुम? अरे हम यही चुरैली बगिया में खड़ी है, तू कहाँ हया? अरे हम इहे रोडवा गड़िया लइके खड़ा है, तोहार इंतजार करत हई, जल्दी आवा। बस वहीं रुका, 5 मिनट में हम पहुँचन। अरे डार्लिंग, आइ गयू? हाँ, देखा पूरी तैयारी साथे आए है, अपन सारा कपड़ा लत्ता सब लइके भाग गए। अब चला पहिले कहूँ भाग चली दिल्ली बम्बई, तब वही लागे शादी बियाह कइके वहीं कहूँ घर बसाई लिया जाए। वकई चिंता ना करा डार्लिंग, रहाय खाए सब चीज का ठिकाना हम कइ लिहे हई। बस तू गाड़ी बैठा, चला हमरे साथी। चला डार्लिंग, अब चला भाग चला हाली से, नहीं केहू देख ले तो हमरे माई दादा चिंगुली कइ देई। रुका रुका भैया बहिनी लोग, आगे का कहानी अगले वीडियो में। बिटिया अपने महतारी बाप का धोखा दइके जात तो है, लेकिन इनके साथे का हुए, इनके कवन हश्र हुए, एका देखे ताईं अगला वीडियो जरूर देखा जाए। काहे से भैया बहिनी लोग, जौन बिटिया अपने महतारी बाप का कहा नाय मनतिन, अपने महतारी बाप के खिलाफ जाए के कौनो कदम उठावथिन, उनके साथे कभौ अच्छा नाय होते। आगे का कहानी बहुते मजेदार, बहुते इंटरेस्टिंग और बहुते शिक्षाप्रद बा, तो अगला भाग जरूर देखा जाए।